रुको जरा, सबर करो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, चला देख लेब का। उठ, उठ। का रे, ई तै बताओ, ठंडी के सीजन आइ कि तै कैसन छाता ओढ़ के सुती है रे? No, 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 no. हाथी से भैंसी तोर लौकत नाहीं ने, कहाँ जाती रे? आय? देखात है तो का करे तू रस्तवा में खड़ी हऊ? ई कौने कपड़ा पहने है रे? कहीं खरीदी है की? कौने का, कौने का, आपन कपड़ा पहिने है, अउ का केहू के मांग के थोरन पहिनबै। ई तो लेकिन तोर ना रहा ना। ई खरीदे रहे हम एक दिना। कहिया? अरे एक दिना जब तू ना आए रहू ना, बजारे ना गए रहू, तो यही बेचे आए रहा दुआरे, वहीं से खरीद लेहे रहे। मतलब हम ना रही तो कौनो कुछ बेचे आ, पैसा कौनो ना, घर दुआर बेच देवा कर। घर दुआर का करे बेच दे, पैसा रहा हमरे लगे, बेचे आ रहा तो हम खरीद लेहे। और ये बताओ, जब घरे ना रहे तो कौन जरूरी रहा तोके खरीदे के और कौन जरूरी रहा तोसे बोले के ओसे? एक्खे मेहरारू बेचे आए रही, कौनो आदमी ना आए रहा जानू, और यही अपने दुआरे आए रहा, ई ना कि कतो गाँव में गई रहे, हम ही दुआरे बेचे आए रहा तो हमके जब आए बाटे तो यही से लई ले, का करे मार्केट जाब लेवे। बेचे आए रहा? नाही, नाही, बेचे आए ना रहा, बेचे आए रही, मेहरारू रही एक्खे। लेकिन तै कही बेचे आए रहा। उ जैसे मुँहे से निकल जात है दीदी, एक आध दइया ना, कहत रही कि का करत हो तू इहाँ? पूरा सब किया आवत है, और का करत है? सरवा जाहू के न मिले का आज? आय? तब सरियाई के बा कुल? नाहीं बे, थोड़का है। दीदी, तोहर बदे खाना बनाए ही, जा खाई ला। कब्बे से जोहत रहे, देखाबे नाहीं करू। उ खाए ना खाए, कौनो मतलब निकलबे नहीं करे, जब बढ़िया बन रहे तब ना, उ चीखे के मतलब का हो? अब जैसे आवत हो, वैसे तो बनाइत है ना, ई तो हव नाहीं कि नाहीं बनाइत। कहाँ जात ही तै? कतौ नाहीं, कहाँ जात है का, तोहरे समनवे तो खड़ी है हम। तो कहाँ जात रहे, तोर लौकत ना रहे, हमें गिराए दी। हाँ, जात रहे ना, वही जंगलवा में वीडियो बनवाए। अच्छा। कौनो जरूरी नहीं है, बनाओ कहते कि यहाँ बनाओ, न जाके ना आओ। और हाँ सुन, तनका उनके घर में बुलाए रहे मैंने, हम जात ही ते घर दुआर देखी। केकरे घरे? अरे वह जोन पहेटू ना है। अच्छा। हाँ, और तू यहीं रह, घर दुआर देखी। हाँ, अरे बिल्कुल, तू जा, बिंदास जा, तब तक हम देख लेब, जब तक ना आएबू, तब तक आई हम तब खाना खाब, घर बंद कर दे, कुकुर बिलार ना हलाए। हाँ, हाँ, ठीक बा, हाँ, ठीक बा। यो सरवा चली गई, तब तक जाई फटाफट हम मिल आए। कब फोन करे रहा कि तू ही आओ, हम आई तोहरे लगे। A few moments later. ई अबहीं तक आए ना, इतना टाइम हुई गवा, हम कब से जोहत हई, कहीं हमके उल्लू त नाई बनाई देस का कि हम आवत हई? नाही, नाही, हमके तो उल्लू नाई बनाई सकते। काहे के कि हमरे प्यार में तो उहइ पागल हौ, हम तो ओकरे प्यार व्यार में पड़ी ना है। वैसे कहत रहा आवे के, पता नाहीं देखा कब आवत है, केहू देखइ ना हमरे घरवा दुअरवा वाले, गउँवा वाले ना। अगर केहू देख ले तो जाए के हमरे घरे चुगलई कइ दे, वो अगर कहि दे तो केतना हमें मार पड़े। एक तो जवन दीदी हमार इतनी खतरनाक के बाटे है। जल्दी आओ। तू इहाँ बैठी हो? हम उहाँ का कहि जात, पीपले ते, पेले ते नीचे बैठ के डोलत रहे। हम सोची तू तहाँ लहि दऊ आऊ नाई। फोन नाई लगाई सकत रहे? अले त हम बताए रहे ना ते तू उहीं आई दऊ। उ त हम हेलत हेलत तब यहाँ आए, तू देथे ते तू इहाँ बैठी हऊ। हम भुलाई गई रहे। अच्छा, ई त हतई, ई दिलेथवा तवन तोहे देहे रहे ने, एम्मा ये त नंबर लागत हऊ। हाँ, वैसे ठीके ठाक लागत है। कहाँ से लेहे रहे, लेकिन मस्त लागत है। अले अपने दौनपुल ते थाही पुले पर ते लेहे रहे। हैं? हाँ, और तोहे बिना न एथे और तीद लिया है। का? दिखाई? दिखाओ, दिखाओ। ए तले नाय। हैं? हाथ मुना। दिखावा अक्का मुनी। तब लेतिन हाथ हल तला। ई हमें बदल आई है? अहुल ता, हम अपने हाथे ते लेतिन पहिनाई। हाँ, हाँ, पहिनाओ, पहिनाओ, जल्दी, जल्दी। हाँ, हाँ, ई पतला, पतला, हाँ, पतला, द लुता दुद्दू ते पहिनाई। हाँ, थोर थोर पहिनावा। दुद्दू ते, ई देथा ना, ई पतला, दौनपुल पुले पर दल है ना, हम तहे दबी दिले ते लेहे रहे ना, हम फोटो देथाए वो तो तुलिया वाले ना, तो हम तहे हमार दौन प्यार तली तो ओते ये दिले ते है, और इही तलल ते ना मैतिंग मैतिंग एकदम हमें तूली दे दे, हमें तूली दे है तो तब ये। तूली ना चूड़ी। हाँ, वही, वही तूली लिया, लेकिन ये तीन। का? हम तेल लिए ना तो। आय? तो तेल का होए? तेल लदाई डाली फटाफट तला दात। तेल लगाए के डर तो फटाफट चला जा। हाँ। वैसे ना जाए। तला थूथै, थूथै देख लेत है, तला दात है तबो। अरे रे। लुद्दा। ओली यार, ई त एक नंबर नापते हो तोहले। द फटाफट पहिनाई, ना? तई थाओ दिन लहू, दिन ल, पहले दुई, दुई ताल, दुई था, था, दुई दल दल लेहे लहे। ला। था, था, हाँ, था, ये हुए, था। हाँ, तो वही हित नाते तहे लहे, ते पेले तले आए हो, तू यहाँ पता तला ते वो आए तब। नाही, केहू नहीं यहाँ के आवता है। हाँ। ना, और ऊ वाला हथवा ना। ला, ला। और ई बतावा, ऊ पीते दादा, पीते दादा तहाँ हैं? सही कहत है यार, हम तो उनकर नामे भुलाई गए रहे। मतलब कि अगर पी के दादा देख लेही बुढ़ऊ हमरे दीदी के, तो का करही हमार सबके? त धले लेहन कि ततव दे लेहन? घरे ना हन। तब तवन टेंशन न, तब, तब। लेकिन अगर देख लेही तब बहुत मरही। बुढ़ऊ त हम दिलाए थे ता, माल देवे अदल ओ तू त बोले न, तादल तोहे बताए दे ये दांत थमा दले। हम तोहे पहलो तहे लहे और आदव तहा थई। तू थिल्प अमाल हऊ, अगल तोहले बीत और हमले बीत ते आयत, ओते तमदल माल नाई बम। इतना दान बुलहु, बुलहु के थाली हम इज्जत तलीत है, तोहले नाते। अदल तू बोले ना, ते दहिया पाली हम मालवा तलब बहुत नहीं। अच्छा, जाए दो उनके, अच्छा छोड़ा, लागत ना? चूड़िया, हाँ, चूड़िया ई पैसा। पहिने, ई पतला पहिले, ई पतला, ए हाँ, अली लाम ले लाम, ये तो नंबर ला देता, हाँ, तो ये तो, ई, हाँ, तई दुनो हथवा इथे, इथे तला। हाँ, बहुत एक नंबर ला देता। लुत अली मोबाइल हम भुलाई दे। द तोहले थीती देत है, फोटो तू हमले अली, एक मिनट, एक चीज तो भूली दे हम। का? एक मिनट, लुद्दा। इहो हमें बदे बा? अउल ता याद देता। अरे एक नंबर लागत ना। हम पहिना, पहिना तनी, एते। पकड़ा, पकड़ा। हाँ, पहिना, पहिना। इहो हम ना उही ते निकाले हो, ना ओतल हो। हाँ ना, इहो ला, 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 पहिना। एक नंबर लागत लेतिन। अली लाम ले, एक नंबर लागत ना। तनी फोनवा थीत ले, फोटो एतात थे, तब हमले भेज दू ना, लतवा थोड़ा। हाँ। लटवा थन, हाँ, थन ना, एक मिनट, वीडियो बना ली, ताए ताथे। तू हमले तिहा भेज दू ना, लेकिन कतौ डाला वाला जिन वीडियो। नाही ना डालब, तात ले डालब, डालब तो तब पता पाई दे ना। तै मलवा थोड़ा धूमिल लगता है, तल्लू। हाँ, हाँ, साफ कइला। तो तब फोन आई गया। जाए दो, दीदी के फोन रहा। तला जाए, तात देत है। अब ना, देत है, तला। पहले फोटो थी ता। हाँ, फोटो। लुद्दा। हाँ, हाँ। कतौ डाला जिन लेकिन। नहीं, अब थोलते वीडियो, थोलते वीडियो। अब देखाऊ ना तू। हाँ। का कही? आय? देखावा, ई तनवा में तो देखावा, ई थे, हाँ। अहे चूड़िया? हाँ, बहुत एक नंबर लागत ना। देखा, वीडियो। इहो वाला नगद लागत। हाँ, देथी, देथी, तनवा वाला, तनवा वाला देखावा, हाँ, बहुत अच्छा लागत। तला, ई वीडियो अभी बना ले ना, हमले भेज दो ना। हाँ। अली त हाथ है, एता दल। का? अब तब ता होए, त ये भी आवा तल भी अब हमके। फिर आई गवा वही बतिया परी। देथा तू बहकावा दिन अब, देथा। कहाँ तोहके हम बहकावत ही, हम कहे है ना कि हम अपने माई बाबू से बात कई के तोहइन से बियाह करबई। हाँ, लेकिन देथा, अदल तू न बतियाई पावा ना, त हमहू वो अपने बाबू के भेज देई। कहाँ? तोले धलवा। लेकिन तोहार बाबू अइहैं तब थीत लहे। नहीं, हाँ। हम अबहिन जिन अपने बाबू के भेजा, जिन हम अपने बाबू के भेजी, हाँ। ना, जब हाँ। एक आध साल और बिताई दा, दो चार महीना ही बिताई दा ना, जब दीदी उदी अगर जान जइहीं, थोड़ा थोड़ा भनक उनक पाई जइहीं ना, तब सही रहे, नाहीं त अगर एक बैगवे ऐसे कहब ना, त दीदी के जानत है ना, हाँ, कितना मारत है। हाँ, लेकिन न, धीरे धीरे त प्याला बलते ही रहे न। लेकिन न, आज तोहें बताइ देई न, एक नंबर लागत हो ये दिलेत में। आवत हली तनता धूम उम आई, ये हले, होले। अरे बाप रे, नहीं, नहीं, अगर केहू देख लेहेस ना, तुरंत जाए के पीके दादा से बताई दे। अब बुढ़वा के जानत है कि गोजी ओकर कितनी बड़ी बा, उही गोजिए, गोजिए मारत है सबके। ए, तादल देथा, तू लो दावा तू लेतिन थाली बाताए, बाताए तली दा तू देथा, एता धन धूमो लेवा तला, एता धनता तनी। काल पक्का घूम लेब। ताल? हाँ, पक्का। तला थी था, लेतिन अदल तोहाल दीदी पुथिया ती दिलेथवा तहाँ ते औ लेहे दिलेथवा दे, अच्छा दिलेथवा देथे लहिन तू ना बोले लहिन? कुछ ना बोलत रही, पूछे रही कि कहाँ से लेहे रहे। हाँ। त हम कहे कि पैसा रखे रहे, जन माई देहे रही, उही से खरीदे रहे, आए रहा। हाँ, त इहो बताए दू, ते मिला आइल ह बेटे, उहे खरीदे है ना, हाँ, हाँ। दान दई है ना, तइहे ई तहाँ ते तुली और ताने में ते पाई है ना। हाँ। हाँ, तला ठीक है। बाकी चुड़िया उड़िया बड़ा नगद लागत न। हाँ। तोरे सामान बहुत अच्छा अच्छा खरीदे हाँ, ले तू हमते बियाह तय लेबू ना, तो तोहे तुलती दिए ते नंबर ते ले आई। सही में? और ता, ई तहा ते ले ना, ए ता ते तुम मम्मी। अब है ना, हाँ। ई कुल बियाहे के बाद ली है, अब है हाँ, ना। हाँ, अच्छा ही हो गई, ओ इथो भी हाँ, ते जब बियाह तो होते, होते ही हो, तवन दलूली है ना। हाँ, अब फिर अगर अब है केहू देख ले, त अगर ऐसे बैठा रहबा, केहू देखे तो कुछ ना कहे। अबे चुम्मा उम्मा लेबा, केहू देख ले, तो जाके तुरंते पी के दादा से बताई दे। ए ताम तालाब तू दा धले, हम दात है, ताही ते हमलो धले थब दौलत होए ना, पता तला ना, अब हाँ लेत हो जाए या ते हमने त अकेले ही देथे ना, तब वो थत तैले ना, त हम ना तो होता थे के थत तले, लेकिन आठ बजे लाती ते कह देथे काल आइले हूँ, ओइथे यादव आई दे ना, बैठ के बतियाई दे। लेकिन हमें बदे कुछ ले आया। अले तला तुलंते लियाई, तोहार तो फेवरेट चाउमीन है ये, हाँ। और ऊ फुलती ले है आई ना। हाँ, हाँ, ऊ तला एक चीज ले आया। तला हाथवा मिलाइल तब ते तो। हाँ, चला। जा, जल्दी जा, हाँ, तो देख ले, ठीक, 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 ठीक। जा। हे भगवान, का बताई, ई त हमरे पीछे एकदम पगलाई गवा बाटे है। बाकिर बेचारा हमके बहुत चाहत है, हम ना त ऐसे कोनो मतलबव नाय बाटे। का करी, बियाहवा कइन देई का? लेकिन ई तुतुरात ह, अगर ऐसे बियाह कइ लेहे त हमरे कुल जितनी सहेली हैं, उनने का कही कि एका दुल्हवा तुतुराहा बाटे। जाए द, शादी बियाह के बारे में अबे सोचबे न करब। फिलहाल घरे चली, नहीं त अगर दीदी देख ले ना त मार के हथवा गोड़वा कुल तोरी दे। का रे बुढ़िया, एकदम अन्हियार, अन्हराए के चली जात है, कहाँ है? अन्हराए चलत है तू? देखत ना हम बकलिया का नीचे उतर जात है, इतना भारी रास्ता। अरे त कहाँ जात है बुढ़िया तैहर? जात है, आलू गोड़े है, जात है यूरिया छीटे, मेढ़ी चढ़ावे के। अच्छा, चला ठीक हो गई। ई कहत रहे ना, आज गए रहे ना बजारे रामदयालगंज, या देखा धनंजय ज्वेलर्स वाले किहाँ गए रहे ना, लइके आए हैं तोहे बिना जान तू, काने में के लइके आए हैं, नेकुरा में के लइके आए हैं और एक पायल लइके आए हैं जानू। हाँ, हम कुल पहिरे है या। हाँ, तब नया लइके आए हैं, बड़ा सस्ता देता और बहुत अच्छा इंसान हो गई। और जात पहिले ना पानी और दाना कुल करावत है, पहिले मिठाई खियाए, पानी पियाए, ओकरे बाद बड़ा इज्जत करत है। हम तो जाए तो हमार ठंडवा पियावत। हाँ? तब सोचा तो हम आज लेहे आए, हम कहे तोहे बिना लेहे चली, काहे तोहारी कुल पुराना होइ गया ना, तो एकरे वजह से हम कहे कि लेहे चली। तो जा तू। चला, ये बार पहिरे थे, जब टूट जाए तब ओके पहिरे ना। हाँ, तो गहना गुरिया लेके रखाउ जात ना, रख दे, आगे चल के कामे दे। ई कहत है, तब त ओकर गजोधरक सड़ुहनियो का होए गोड़वावे बिना ना। नाही, उ खाए पी के पहिर ओढ़ के वा ऐश करत हन, को जात हन उहाँ खेतवा में गोड़ई। मतलब उ गोड़ई ना करे का? नाही। करी मौसी के लिलगा ले जाए। अब हाँ, ओन्हे चलते बतावत है ना, करे ओन्हन काम करिहे ना, बताओ ऐसे पेट भरे ओन्हन के, हाँ? अब जा वहीं समझा, हम जाते खेते। हाँ, दुई पाती खेत रहा, उहो ना गोड़वाई सकत है, खाली बैठे बैठे ओन्हे सबके खाना चाहे बस। हाँ, तो वहीं तू समझा ना, हम जवन करे के बा हम चल, करत। अच्छा, तै छीट, हम आवत है, अगर वो सब ना आई है तब बतावत है ओन्हे ना, चल आवत है, हम चढ़वाई देबै। चढ़ावे के बा और बहुत बक्सवा जल्दी। चबिया? बक्सवा के चबिया ताला ना बंद करे ही। देखा, तुहू तो पगला ही हो। तो तू ही घर ही है, वही मारा ना बंद करे, हम चल, अच्छा, बंद ठीक है, जो, जो, हम बंद कई के आवत है ताला और चली पहले इनकर सबके खबर ले हम तो। No, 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 no. अरे राम रे राम, करे अंधरात ना गई का? भैंसी की नाई खाए के जहाँ नहीं तहाँ देखे, अंधरे की नाई डोलत रहा तू, लड़ाई गिराई देता यहाँ। हम आन्हर है तो हम आन्हर है, तोहरे नाई दिखाई देतई। रस्तवा में चलब जरूरी बाटई। रस्तवा में ना चली त कहाँ चली रे? हाँ, बदरे में कहीं चली हम? हाँ, बदरवा में चला करा। का बताई? लेकिन एक सेकंड। का देखत है यार? ई कुल पहिन ओढ़ के तई जंगलवा और इसका आवत है रे? उ गई रहे वीडियो बनावे जंगले में। मतलब अब त वीडियो बनावे लागी, हैं? जैसे इंस्टाग्राम पे सब वीडियो आजकल बनाए के वायरल होत है, तो हम सोचे हमहू वीडियो बनाए के जन हमहू वायरल हो जाए। अरे राम रे राम, वीडियो भैंसी के यहाँ गांड देखे बिना सब आई हैं, आई हैं बतावत हैं कि हम वीडियो बनाए के वायरल हो जाबे। क्या बोलते हैं? ढेर जिन बोला करे, ठीक बा ना? बुढ़ापा है तो बुढ़ापा एक नहीं रहा। ढेर का बोलत है रे? हैं? तोहे भैंसी के देखे, बताओ तनी। चला, हाँ? बस, बस कर, सब देखी नहीं, बड़ा हाँ, सब देखी। अच्छा, ई तै बताओ पहिले, तै का कहिया थे, काहे बुढ़िया के साथे खेते में ना गई, गोड़वावे, उड़वावे? मतलब कि हम तोहरे यहाँ खेते में काम करे आई है ना? नहीं, तू महारानी बैठ के, महारानी हो, बैठ के आई हो खाए ना? और का, बैठ के खाए है आई ही? हमार दीदी बोलाए बा, हमार जीजा बोलाए है, हम आई है बैठ के खाब, तोहार का छाती फाटत है? हाँ, अरे राम रे राम, तोहरे दीदी के ना और तोहरे जीजा के ना, आजे तो खबर कायदे से हम लेबै। और का कही जात है ना, जा नाई, कायदे से चल के ना, बुढ़िया गई है, गोड़े से चल के मेढ़ी चढ़वाई दे। आलू जब हेत्ता हेत्ता हो जाए, तब का खोदत की समय मेढ़ी चढ़े रे, हैं? हमरे इतनी शौक नाय लगी बा, जब हम अपने घरे नाय काम करी तो तोरे यहाँ आके करबे, बड़ा आया है। हाँ, तबै तो तोहार माई बाप बोझ हमरे के यहाँ भेज देहन कि ले जा भैंस बांध के खियावा। देखो बुढ़ऊ, बहुत बोला था तू। जैसे वाह देख, तोहरे कि नाई वाह, एक वो भैंस हो ना, बकेना, ना दूध दे के, ना कुछ, ओके जिंदगी भर खियावत है। तो का वैसे करे, एक तो भैंस हो गया है, यहाँ आके खाली गचर गचर खात है, कौनो काम न धंधा के। चला अच्छा, अब है हम अब अपने दीदी से बताई आज। दीदी से? हाँ। तोर दीदी कहाँ है? दीदी गई बाटे वो गौवा में, का नाम है उनकर, जिनके यहाँ हमेशा जात है। चल थई घरे आई हुई है, तब उनहु खबर ले। और चल तहूँ आओ, आओ। चल तो, चला देखी का करत है, बड़ा आया है। चला देख ले का करत है। देखा, एके ना, ठंडियो में बारिश और घाम लागत है। देख, तोहरा की नाई मोट बुद्धि वाली इहउ हौ। ई बैठ के छाता बतावा लेके नींद मारता, हाँ? बोल ला भाई, जितना बोले के बा। अबे दीदी उठे ना तो छतवा छतवा मारे तोहके। छतवा, ए रे, ए! ए! उठ, उठ। का रे, ई तै बताओ, ठंडी के सीजन आइ के तै कैसन छाता ओढ़ के सुती है रे? हैं? छाता ओढ़ के ना सुती रे बुढ़वा, ऐसे तो टूट गया, हमने ये बनावत रहे यार। अरे राम रे राम, बनावत रहे और देख रस्सी लियाओ तो रस्सी। का रे, ये वहीं सही रहा, कैसे टूट गए? हाँ? उ शायद तक हमई कलिया संझा के देखे रहे ना, वही मड़इया पड़ा रहा है। हम सोचे के जान खराब होए, और खराब तो बटबे करा, मड़ई पर रहा, वही निचवा गिर गया, उठा के धई दे, हमें ना पता कैसे खराब भवा बा। ये हमें लागत रहती कि आके लिलगाह तोड़ दे है। हाँ, हो चल, लिलगाह तोड़ दे। अच्छा, ई बताओ, त ई बताओ, जब बारिश आवत तब देख जा छाती छाता, तो हम का करत है दिन भर यहाँ बैठ के, हाँ? और ई तोर बहिनिया कहाँ गए रही? का रे, ई बताओ तै के कबहूँ देखे ना रही रे, कैसन का देखत है? और बड़का बड़का ना रहा, इतना बड़ा लटका ले हो तू। अरे, कह दे हो तू ना, जौन मंदिरवा में घंटवा टांगे रहा हो, तो उहे लिया के दे दे हो, और बड़ा बड़ा, और एक मना करे चाहत, और बड़ा बड़ा मंगावता। जी। तो कहाँ गई रही? वीडियो तो बनवत रहे। हम आए पूरा अगवारे पिछवारे घरे में पूरा चिल्लाए के देखे, लेकिन कहूँ लौकी ना आए। हाँ, तो पिछवारे हम रहबे नाई करे। और एक बात ई ते बताओ, एक ते वीडियो बनावे बिना लिया है, बुढ़िया अकेले खेते में गई है, गोड़े से गोड़ के गई है, गई यूरिया छीटे, और एके ते घूमे बिना लिया है, ई काम ना कर सकत है, का दुई मेढ़ी ना चढ़ाई सकत? अच्छा, ये बताओ दीदी, तोरे घरे के बर्तन ना माजी, झाड़ू ना लगाई, पोछा ना लगाई? बतावा, तोहरे गांव के इतना दलिद्दर, इतना नीच लड़का है, अबे हम गांव में भेज देई, जो आलू मतलब गोड़वाई ले, घास करवाई ले, तो इतना नीचे दिगा में तो लाइन मारे लगी, का करब? तब? हाँ, तो इना देखत है, इतना सज संवर के घूमी है, तो का, और ई पहले बता, तोर रोज मार्केट कहाँ से होत रहत रे नया नया, आय? अब कहाँ रोज हम मार्केट करे जाई थे, बता दो, बहुत लुक्की लेसत रहत हमेशा तू। अरे सुन, ई बताता है, अबहीं जब रही गोरवा, हम कहे दुआर रहता है, हम जात ही आवत है, लेकिन तो दुआर रही ना, और फिर रहबो करी जाब, त ई कुल तो पहने ना रही। तो हम बतियाइले, हम आवत है। हाँ, त जैसे कि उन जन प्रदीप है ना, प्रदीप जीजा, हाँ। उनकरे घरे गई रहे हम, उनकरे यहाँ गई रहे, जैसे वीडियो बनवात रहे तो वहीं जात रहे, चली गए तो देखे वहीं बिसारती वाला आए रहा। और ई चूड़ी इतनी बढ़िया लगी हमके दीदी ना, हमके कि कानवा में कुछ ना बा, हथवा में कुछ ना बा, तो ऐसे अब वीडियो बनाए तो अच्छा न लागे, और अगर जब लई ले पहिर के बनाए तो बढ़िया लागे ना बुढ़ऊ, यही के नाते तुरंत ही वही खरीद ले तब। अच्छी बताओ कि पैसो कहाँ से लेके रही? पैसवा ना उ जीजा से फोन पे करवाए हैं। चल ठीक है, अबे फोन लगा के पूछत है। ना, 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 जीजा से मत पूछू, ना तो हमार पोलिये खुल जाए कुल। कैसन पोल रे? मतलब कि अगर जीजा से, मतलब कि जीजा से का पूछबू तो जीजा का सोची ही कि मतलब ऐसे वैसे, जा दे दीदी, जीजा से जिन पूछू। जीजा भेजे तो जीजा का सोची है? पहले यार सुना, जीजी जी। आराम से कह सकत ना। तोहे तो वह बतावत है। और तोहरे जवन जीजा है, मतलब तोहरे जवन जीजा है ना, उन्हें सरऊ तो चप्पले चप्पले मारब। तोहे यहाँ बोलाए हैं, का कही जात है, तोहर मार्केटिंग करावे बिना, हैं? घरे काम धंधा होए ना एक है, और तू ऐसे टेंट पेंट लगाए के घूमबू, हैं? तोहार का जरत रहत है हर समय, हमरे ना समझ में आवतई। हमार जरत ना रहत, यहाँ से तू चली जा। कहीं चली जाई, तोहरे में है का? हरे राम ने कहा था हमरे मौका, तो एके देखा, कैसे जब तोहार रहा, तब तोहार रहा। अब हमरे जीजा करी, ऐसे बतियात ही बुढ़ऊ से, बहन सही भगा दे है घर से, हमने के तहूँ के कहाँ जब हमने रे? अरे तो भाई थोड़ी नहीं का सुनत ना है का हम? और एकर कह देत है ना, एकर कह देत जबान पे ही ना ताला लगाए लेवा करे। अच्छा, और चला ठीक बा, अब से जौन कहबा काम हम करवाई देवा करब। जबान पे देखा ताला ना ठीक बा ना, लेकिन चिल्लाओ मत करा जबान पे ताला ना लागत, लागत है घर दुआर में ताला। अरे तो मुँहा बंद हम करे कहे है। और अच्छा ई बताओ, हम मड़ैया में गए, कैसन कहा था प्रदीपवा घरे गए रहे रे? हाँ? ओ हाँ, अब बताओ, भुला गई रही। जब तैके हम कहे कतौ ना जाए बा, त चल गए काहे ओकरे घरे, केथा बिना? अरे दीदी, हम उनके घरे ना गई रहे। हाँ। कहत है कि जब मतलब जात रहे वीडियो बनवाए, त रास्ता में देखे उहइ बिसरतिया वाली जौन मेहररुआ रही समनिया लइके ना, उही उन्हीं कोरी जाता ही रही, तो हमहू देखे ओकरे पीछे पीछे चली गए। पतोहिया रे, हम्मे लागत कौनो दाल में काला है, एकर एक दाई तुरंते मोबाइल चेक करते। का कहे फिर उसका? हाँ? का गई? उहे उनके घरे चली गई रही सामान लेवे। जब तैके हम मना करे तो वो चली गई ना, तो मोबाइल दे, हमें फोन लगाई। कहाँ? तो जीजा के। जीजा के नंबर हमरे में कहाँ बाटे? तो हमरे याद हो ना, अरे सुन पहले, अबहीं कहत रही का कही जात है कि फोन पैसा मंगवा रहा, अबहीं कहत नंबर ना है। बंद बा, स्विच ऑफ बा। देखा, देखा कितनी चालाक हो, देखा कितनी चालाक हो, एके देख ले। चालाक का बुढ़ाऊ, ई बताओ, कई दिना से चिल्लात ही, एक चार्जर ले आवा, चार्जर ले आवा। हम्मे ना पता चला था कि तोहार ना कुछ भाव मिलत ना हो। आजकल देखत है तोहार, यहाँ तक लिपस्टिक पोत लेबू, मेकअप कर लेबू, ओकरे बाद गाँव घूमे निकल लेबू। इतना चार्ज हो ना, 1 लाख, लाख, खुल लाख। हाँ, 2% हो चार्ज। देख, देख, देख। दीदी, गैलरिया का करे देखा? अरे रुक, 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 1 मिनट, 1 मिनट। या देख, देख ले, देखी। और हरिया। आय, देखावा, इतना में तो देखावा, इथे, हाँ। अरे बहुत चूड़िया। हाँ, बहुत एक नंबर लागत ना। देखा, अरे, इहो वाला नगद लागत हाँ, बा। हाँ, देखी, देखी। एके बंद कर दे, मत देख। नहीं, रुक, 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 रुक। बहुत अच्छा लागत है।